एका जल्दी जल्दी गोड़ ले जानता, सब दूब एका निकाल ले, एको रहा न। ठीक है भैया। बेरन तैयार हो गया, जाना एक हफ्ता के अंदर सब लाग जाए। ठीक है, ठीक है। हाँ, जाना गाँव वाले सबसे पहिले लागे, सब ऐसे देखत रहे। और का? का तही? हाँ। तहीं से गोड़ा लेबे। पहिले गोड़ा, गोड़ा लेबे। यार, माई बिगड़िहैं ना। बड़वार है, कुछ तो इज्जत करा करा। इज्जत तो करी थे यार, तब तो गोड़त ही। हाँ, जितना कही उतना करा। ठीक है। दुबियो बीने जाया सब। बीनत ही यार। एक पर डुड़ही बांध है सब। चला ठीक है भैया। हाँ। इन्हन दुइनो बहुत जमत है। हम जाते तनी यहीं पारा आवत ही, हैं? ठीक है, उसे ऊ ले आया। का? चाट। चाट? हाँ, खाबे। दुकान खुली रही तो आए, नहीं तो नहीं आए। अरे यार, हेर ले यार, ये बगली का एक दुकान मिलत है। चलते ही हम। चलो ठीक है। उनका अलग करे पड़े हमका। चली बतलाई, अलग भा है एक मिला, ओका कुछ ज्ञान दी। का भाईवा, खूब काम करत है यार तू। का करी यार, धान लगावे के, अबकी सबसे पहले लगाउब। हाँ, चाहबो करी काम करे के। और का? ई बतावा। आय? तोरे यार भाई करा यार का करथेन? कुछ ना यार, गहाँ पारा। पारा गहाँ? हाँ। तोहका ये दूब बिने छोड़ देहे हैं। चटवत मंगाए बाटे। अच्छा, चाट तोहका खवाए खवाए खूब दूब बिनवावत है ना? अरे यार, भाई भाई यही करब हइये, जौन कहिए तौन करब, बड़ा भाई है न माए। बड़ा भाई है न तो यार, तोहका गड़ही में ठेल दे तो तू हिल जाबे। फालतू बात ना कर, समझे? फालतू बात नहीं करते ही। अपना घूमत है दुकानी, वह दुकानी, तोहका हियाँ छोड़ दे आ खेत गोड़े बिना। फालतू ना बोला, समझे हमरे भाई का। अरे यार, फालतू बोलता ही, तू देख लिया, अगर तोहका चाट लाइक they देहन तो बताया। चला ठीक है, दिखाउब तोहका हम। अरे यार, इस तरह ज्ञान हम केहू के देइत ना, ई तो तोहका देखे कि अकेले यार जुटा, हमरे यार जाला तरस आइ, हम कहे चली ज्ञान दे दी तनी के। अगर ला दिस तो ठिकाबो न करे, तोहका बताउब फिर। हाँ यार, लाए देत यार, हमका तू 100 जूता मारे यार। चला ठीक है, जूता लेके तैयार हो जा तू। ठीक है। आ जौनी तरह देब ना, कतौ मुँह देखावे लायक न रहबे। चला ठीक है, लाए देइहे तब ना। हाँ, जौन हमरे भाई के उल्टा सीधा बोलता है ना, बताऊ देब अपने भाई से। अरे यार, बताया जिन यार, तोहका ज्ञान दे आए ही आजकल यार, कम से कम इतना दिमाग लगावा यार। लेकिन थोड़ा बहुत बतिया सही कहा था, लेकिन चटवा लइहे हो यार। चला ठीक है, लइहे तो देखा जाए। चला ठीक है। जात ही हम। तनी गोड़ ली, चली भैया चाट लेके आए हैं। चला भियान गोड़ब। भैया। हाँ? ओ, चटवा लेके आए कि ना यार? दुकान बंद रही यार, ओकर। हमका पता रहा तू कला पेलबे यार। कला का, दुकान बंद रही, कहा था इन्हें। दिमाग सही के बोला था नहीं। माई अरे कहाँ चली गई? हम का नहीं कहाँ गए हैं भाई, हम पहुँचत ही। गोड़ दे खेतवा। हाँ, बनाई दी नहीं थोड़ से, हम कहे जाई चाट लाए होबे, खाबे यार, थकाई लाग गया है। बंद रही दुकान, ओकर सिक्का गोड़ दे है, ऊ गादी सिक्का गोड़ दे है, सिक्का बनाए दे है। कुछ न बनाओ, चला तू करावा यार। करे आज कुछ ज्यादा बोलता है कैसे थे? का हुआ, आरामे त करत रहत है, वहीं ऐसे उहे आरामे त करता। अरे बड़ा भाई, हम जाई जौन करी। थोड़ा बहुत कराइन लेकर यार, भले बड़ा आया का। जितना कही उतना करा करा। कब भी करउबे? जब भी करबे तब भी कराउब। इस तरह ना होए अब। करे तो के कुछ कहे है का? नहीं तो। अबे यार, तलक कबहो ऐसे ना बोले तो कैसे आ जाता ऐसे बोलता है? जौन चटवा नहीं लेके आया। चटवा, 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 कहा दुकान बंद रही तो। गरमात आ ज्यादा, ये कह के खूब काम करावत है हमसे। कौनो बात तो तू छुपावत है बच्चा। हम कुछ ना छुपावत है, चला। और का? का हो, टिकीवा लाया है यार, खाबे यार। कौन टिकिया हो, कैसे तू जानता है टिकिया लावे के रहे? अरे यार, नहीं कह रहे टिकिया है यार, खाबे यार। कहो। हाँ, कहे रहे ये। बंद रही दुकान, नहीं लाई हबे का? शर्त लगाए रहे ने, समझा? ओ, अब समझ गए हम, मतलब तू इन्हीं कहे में चलता हुआ हमका लागत। हम जाई जेकरे कहे में चलत होई, तोसी कौन मतलब? तनी सही से बोल, नहीं तो भाई दो तीन हाथ देब तोहका हम। हमहू देबै, एक्को काम करते नाहीं, सब हमहीं से करवावत है। ई तोहरे बारे में खूब उल्टा सीधा हमसे बतावत रहन, कहीं ज्यादा दिन, जौने दिन मूड गरम भा ना, दो लाठी देब, ओइ दिन औकात में होइ जा, सुधर जा अब। तू होइ जा, समझा, नहीं माई से बताउ देब। हाँ, तो जुबान कुछ ज्यादा चलता है। अब चले है ये, ऐसे न चले अब। एक्के दिन बदल गया तू। देखित का करत है। सही कहत है बेटा, ये बहुत काम तोसी करवावत है। तू और चाली का? राम शांत रहा यार, हम कहला नहीं झगड़ा लगवाए हैं तोका। केहू ना लगवाए है, हमरे समझ में आ गया है, हमार आँख खुल गया है अब। अबे तक मुने रहे, काहे आँख खुल गया है? और का? तुहिन तो मुने रहा है। एस काम जिन करा करा यार तू। अरे यार, हम काव करे भाई? तोका यार दूसरे खुशी ना देख जात। अरे यार, दूसरे खुशी का सही यार, तू यार अपना काम ना करते, ओसी करावत है खूब। तोका कौनो गलत फैमिली भा है। गलत फैमिली नहीं, सब भा है हमरे। बताउब तोका, अब रुका रहा तो। जा, कुछ न कर पउबे, जा, जौन हो हम खुद कइ लेब काम, चाहे करबे चाहे ना। बहुत तोका उल्टा सीधा बोलत, जान ला, ऐसी सतर्क रहा बस तू। हम बोलत रहा? और का, खूब उल्टा सीधा बोलत रहन। कैसे मिल गए जौन दिन धोंगाड़ब धोंगड़ाई सही होइ जइहें, हमसे बहुत काम करवावत हन, लालच दे दे। मिलिहें तो बताउब, इनका देखा हम। हाँ, देखा जरूर, हम चलत ही फिर। चला, तबे टाइट होता है आज। अब तो ये आराम करे हम। तो नमस्ते भैया, अरे हम सब वीडियो मनोरंजन खातिर बनावत रहे हैं, आप सब एका मतलब सीरियसली ना लेइए ना करिए, बस ऐसे वीडियो देखें, मजा लें, चैनल सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। ई वीडियो के मतलब मेन उद्देश्य है भैया कि यही तरह होत है पिचाल, केहू कहे में केहू चला जिन करा, मतलब अपने मन से करा करा। हाँ भैया। झगड़ा लड़ाई जिन करा करा, वही समझावे खातिर हम सब वीडियो बनाए हैं। हाँ भैया, एकदम सही। तो भैया लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, और जे जे मतलब ना जानता है सबके लिए भेज दे भैया। अरे तो भैया चलते ही धन्यवाद। चला ठीक है, ये तो है एक आदत खराब है। का? भौजी की हमरे चलता है, या तो कखरी बार फाटा है। अरे यार, ऐसा लागे। ओ, कॉमेडी लग जाई, कहो, कहो, कॉमेडी लग जाई। यार, इतना सही भाई रही। तू क्या रहा? ये कहा है, भौजी के चलता है, कखरी बार फाटा उठा के दिखाया। ककरी ना उसे। का हुआ, हमको कसरत करे क्या हुआ? का हुआ है सुबह? हमरे बतिये याद आवे लागी यार। चला। मिलबे तो ओका हम देख लेब बाद में। पगलान है का रे त एकदम? का भा? हमरे दादा साइकिल सारे के गिरा देते। रुक जा, कट कर। अरे, एक ही चला यार, आराम से। तू तो ये रोका।